अरे, एक कंटा में भाई ना, हम लड़के ही का देख के हमका शर्माता है? कौनो जुगाड़ बता देते, हमसे पटि जाते कई दाई में। हम बताई जुगाड़? बतावा। देखा, सबसे पहले जाया, हाँ। लड़की के दिल से पूछा। कि सही से खून पहुँचता है कि नहीं? साले नहीं के रोके तो दिन दोपहर दिन घूमा, तब तो घूम घूम जाऊ बगिया में, पक्का हिलावा गए रहू, पक्का। अब गोड़ हाथ तोड़ लेबा तू बैठा घरे में, कुंटला नाम घरे में रखे ही, ये घरे वाला ना खाए के, तब तो कहाँ पक्का हिलावा। ये बाना हम घूमे के मिल जात तोका ना। अरे रद्दी। साला पता ना का होइ गया, मुड़वा कल गरू गरू लागत रहा, ना आज हल्का होइ गया। अबे बेवड़ा, कल पेर हो सजवा की तो भारी रहन है, अब है उतर की बात हलुक होइ गया है। अरे नाही यार, हम सोचे कौनो हमारे दिमागवा ही निकाल लेन, काहे मुड़वा एकदम हलुक लागत है भाई। यार चढ़ाए लखिन घर होइ गए ना। नहीं भैया, देखा दारू छूना पाप है, हम दारू पीत ना यार। अब बतावा, गोड़ हाथ तोड़ के बैठ गए यहाँ, पक्का खा गए रही। अब हम चली पैसे की व्यवस्था करी, दवाई कैसे कराई? दवाई ना कराओ भैया, पहले उनका कीड़ा मार दवाई खियावा। का बे, उनके हाथ टूटा है तो का कीड़ा मार दवाई खवाई? का उनके कीड़ा पड़ा है? अरे नहीं यार, हमार का मतलब उनके पिछवाड़ा में कीड़ा है, तब पेड़ पे चढ़ा रहे, तब गिरे, हाथ टूट गया बा। साले कम बोला, ठीक है ना? एक तो हाथ टूटा, ऊपर से पैसा हमारे पास ना, चली व्यवस्था करा, ऊपर से तुमका दिमाग और देता उल्टा सीधा, हाँ? अब देखा भाई, सही बात सबका खर लगबे करत है, ठीक है? हाँ, तू बहुत ज्ञानी हो गया। ये कहा, दिमाग तो हमरे है, पर हमार बतिया केउ मनते ना। जा ले आए, जौन आटे फोरेट एक घोर के पिया दे, देखा भाई। फोरेट? साले न के, तो कल आज पिया दी, पीबू? अरे यार, सब किरौना मर गई है ना। अरे, तुहन के लायक पिया दी, तोहरे कम कीड़ा है? बोल। हमरे कीड़ा ना, हम तो उल्टा सीधा काम ना करी केउ खान ना। नहीं, उल्टा सीधा काम ना हो, जो नहीं पता होता है ना। उल्टा सीधा आई उनका बताता है। साले पागल। गाँव तुरंत जान ला पाप है। फालतू ना बोले, बता देत ही। तोसे हम दिमाग पूछे का, जो हमको दिमाग दे आया, हाँ? अरे दिमाग जेकरे रहे वही पूछबे, अब तोरे ना है ना, तबे तो हमसे पूछे। तोसे हम पूछतो ना ही, ठीक है? चला ठीक है, अब तू हमरे सबके दिमाग के जलत है, सबके, सारे पूरा गाँव ना। हाँ, जलित हुए, 80 रुपये, 70 रुपये वाली माल ला 75 ही, बस दिन में ऐसे ऐसे झूमत रहा, अरे साले जो दूसरे के दिमाग बताओ। तो फालतू ना बोले भगत भाई, नहीं तो गड़बड़ हो जाए। का गड़बड़ हो जाए? नहीं, का गड़बड़ हो जाए? का गड़बड़ हो जाए? धक्का ना दे। हाँ, तो चुपचाप चला जा, जरे पे नमक ना छिड़के आओ, ठीक है ना? ठीक है भैया, जा और दुपहरिया वहाँ हिला लिया पाका। अरे जा तू यहाँ हिलवाओ सुनो भाई। चली जा, जाओ, नहीं जाने रहू आम तोरतिया। अरे, एक कंटा में भाई ना, हम लड़के ही का देख के हमको शर्माता है? बस भैया बस, लड़की एक तो इतनी बात ही नहीं है। कौन बात यह है? अब वहीं आवत रही ना, रस्तों में एक लड़की ऐसे ताड़त रही, ऐसे ताड़त रही ही, कौनो जुगाड़ बता देते, हमसे पट जाते कई दाई में। तोहका ताड़त रही लड़की? हाँ, हाँ, ऐसे देखा, ऐसे जात रही, ऐसे। अच्छा। हाँ। देखे। खुशी आते है। तो हम बताई जुगाड़? बतावा। देखा, सबसे पहले जाया, हाँ। लड़की के दिल से पूछा। कि सही से खून पहुँचता है कि नहीं? मतलब, ओसे ही पूछा कि हमका चाहत हो कि नाय। भैया, ओके दिल तो ना बोले, पक्का है ना बोले। अरे, सारे लड़की से पूछे के है। तो यार, एकदम पागल है का? फिर का करे, ओकरे दिल से पूछवावता है? अच्छा, लड़की के पास जाया, हाँ। ओसे कहा, "तू हमका चाहत हो कि नाय?" यार, अबे तक दिल से कहा था, अब लड़की कहाँ से आई है? मैं दिल चाहे तबे चाहिए। तू पगलात यार, हमका ना पगलवा, समझे कि नाय? अच्छा बतावा, जैसे जैसे कहबे वैसे करब। हाँ, तो लड़की के पास जाया। जान ले तू लड़की हो गया, तोहरे लगे आई गए। हाँ। हाँ। और ओकरे ओसे पूछा, "तू हमका चाहत है कि नाय? मतलब चाहत हो कि नाय?" तू हमका चाहत हो कि नाय? हमसे ना पूछा। हाँ। ई तरह लड़की से पूछा। तो फिर जानते हैं, अगर वो हाँ कह दी, हाँ। जान ला फिर शुरू। मतलब प्यार होइ जाए? हाँ। अरे यार, तब तो हमरो बियाह होइ जाए। और का, बियाह होए। अगर जैसे मना कर दी तो? मना कर दी तो जान ला तोहार दिल टूट जाए वहीं। दिल कैसे टूटे? दिल तो अंदरवा बा। अरे मतलब जान ला तोका फिर ना मिले, वो दूसरे के चाहे लाग। काहे दूसरे के चाहिए जब हमका ताड़त रही तो? हमका ना पता महाराज, हमार दिमाग ना खराब कर दे, समझा कि नहीं? तोहरो दिमाग खराब होत है, चला मैकेनिक हियाँ देखा के बनवा दी। हे भगवान, कहाँ पाला पड़ी गए थी पगले से। अरे यार भाई, हम कहते हमारा दिमाग मतलब कि हमारे का बोले, मेरे खुद ना समझ में आता, सारे पे तब पगलवा देता। नाहीं भैया, पागल ओगल ना हो, बस सिर्फ हम तोका एक जुगाड़ बोलत है, एक लड़की सेट करा दे बस। तोहार लड़की हम ना सेट करा पाउब, समझा कि नहीं? जा यार भैया, तू ऐसे बोलबे, हम तोसे उम्मीद लगाए के यार, और ई कहीं बात केउ ना बताए पूरे गांव में। तो जाई हम? हाँ, तू जा, समझा कि नहीं? जात ही। पता ना कहाँ कहाँ से आ जाइहैं, अपना तो पगलाने रही हैं, हम पगलवा देइहैं ऊपर से। क्यों आ भाई? रसो भाई। जय राम भैया। जय राम, का बाटे? अरे यार, कैसे बोलत आ यार? मोहित बताओ तो, न्योता दे आया का भैया? नहीं भैया, न्योता दे ना आए ही, असल में हम LIC agent ही। LIC? एक काम कर, पहले कुर्सी लावत बताई। अच्छा, लावत है। हाँ। ले। अरे तो यार, एक ही निकाल के तू बैठा ना। अच्छा, हम बैठे का? हाँ, हाँ, तू बैठे का। तो भैया, आप एक जीवन बीमा करावें, आपके परिवार के लिए लाभदायक रहे। परिवार के ताई लाभदायक? हाँ, आपका हर महीना किस्त जमा करे के पड़े। एमा प्लान छोटा बा, बड़ा बाटे। का कहा था, हमरे कुछ समझ में ना आया होता, मुड़वा हमारा बहुत हल्का है। अरे हल्का है, हमार बात सुना पहले। देखा, बीमा करौब्या, तोरे लिए फायदा बाटे और तोरे परिवार के लिए फायदा बा। फायदा ई बाटे कि जैसे मान ले, अच्छा, ये बताओ, दो चक्का चलावत है? हाँ, हम दो चक्का चलाई थी। दो चक्का चलावत है? हाँ, बढ़िया, ये दुरदुराई ना, जौन दुर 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 जात खूब तेज। हाँ भैया, हाँ, वही वाली। हाँ, ओका चलाए ले, काबे अखिया बंद करके हाथे चलाई। अरे यार, अखिया बंद करके चलावत है, ये भी ना तो लफड़ा बा ना। अब जैसे मान ले तू आँख बंद करके हाथे चलावत जात है, हाँ। हैं? हाँ। सामने से दो चक्का वाला आई गया, और दोनों गाड़ी धड़ाक से लड़ी गए, हाँ। हैं? और तू वहीं ठाम मरी गया। बिल्कुल नहीं भैया, हम मरी ना सकी। काहे? जानता, मरी ना सकत। अगर सामने वाला लड़े तो मरी के जान ले, हम ना मरी। अरे यार भाई, हमार कहे के मतलब है, मान ले तू गाड़ी लेके जाता। हाँ, जाते जान ले अपने मोड़े पहुँचा है। अरे यार, अपने मोड़े कबे पहुँचा कि ना पहुँचा, उसी हमसे मतलब ना बा। तू गाड़ी लेके जाता है, सामने से बाइक वाला आवत है, ठीक? हाँ, जान ले, उ आवत है, हम अपने मोड़े के मोड़े ते उ आवत है। हाँ, गाड़ी अब की ना लड़ी, मान ला तोहार कंधा ओकरे कंधा में लड़ी के बा। हाँ। और पट्ट से गिरा, मर गया। नहीं भैया, अबे ना मरा। हाँ। अगर हम अपने मोड़े के लड़े लड़ब, कहुए कहुए लड़े, उ साला जाए खंभा में लड़े, उ मर जाए। हम तो अबे बचे, हम ऐसे ना मरब। अरे यार भाई, हम ई ना कहत कि तू मर गया हा, मतलब एक उदाहरण देत ही कि ऐसा होइ सकत तोरे साथे। ना, ना, कबो ना होए। हम बहुत बढ़िया गाड़ी चलाई, हमसे एक्सीडेंट हो ही ना सकत कबो। अरे तो यार, मान ला तू दो चक्का लेके जाता है, हाँ। सामने से चार चक्का आवती है, हाँ। हैं? चार चक्का आवती है, ओकरे बाद वही चार चक्का में तोहार गाड़ी लड़ गई और तू वही जगह पे मर गया। का बात करता भैया, अब की हम दो चक्का पे साइड में खड़ी के रहे, सारे दूसरे ठोक के मार जाते। अरे यार, अब का बताई तो का हम, अरे दूसरे के ठोक के मार डाली, तीसरे के सी नाय मतलब है। अगर ई बीमवा कराए रहबे, तोहरे लिए जिंदगी में कबो भी कौनो भी हादसा होता है, तोहरे परिवार वाले के ही पैसा मिल जाए। मतलब हमरे परिवार वाले के पैसा मिले? हाँ, तोहरे महतारी बाप का। हाँ, तो लाग जाई ना, कौनो दिक्कत ना बा। अरे तो यार, पहले रजिस्ट्रेशन करउब्या, 15,000 रुपया महीना जमा होए, अंत में तोहका जौन आटे 8 लाख रुपया मिले। 8 लाख रुपया हमका मिले अबहीं? अबहीं ना मिले। हाँ। जब बीमा पूरा होइए तब, अगर एकरे बीच में कौनो दुर्घटना होती है तो 12 लाख रुपया तोहरे घरे वाले के मिले। नहीं, सब समझा भैया, जब जौन आटे ना, जब हमका 8 लाख रुपया मिले जौने समय, हाँ। उनसे 15,000 तू अपे काट ले। अरे यार, 15-15 हजार रुपया तोहका 6-7 साल जमा करे के पड़े एमा। हाँ, तो 8 लाख में से जमा करत जाए ना, कौनो दिक्कत आए ना आए, बस एकदम फर्स्ट क्लास है, लावा दे। यार, एकदम हाथ पागल घंटिन का। नहीं यार भैया, पागल तो कहा जिन, बता देते ही, हम बहुत सीरियस है, हमारे दिमाग के ना पूरे गांव चर्चा बा। अच्छा। हाँ। चर्चा नहीं सब बाटे। तो हम कहते भैया, एक ही बीमा करावा, जानता, तोरे परिवार वाले का सब दिन फायदा ही रहे। हाँ, तो ठीक है, 8 लाख लावा, तुरंत बीमा करावत है, तुरंत राजू। अरे यार, 8 लाख बाद में दिन जाते यार। हाँ, तो यार, 15,000 बाद में देब हम। अरे यार, कैसे कैसे आदमी असल पगला यहाँ का बे एकदम से। हट, खाली गंधैला। भाई साला, पता ना कौन रहा, हमरे दुआरे आए, हमइन का मार के चला गा। हम तो एका पहचानतो ना बाटे। जा, जा, सारे।